अरे ते अउर अगवउ बोलबे कि हमहीं श्याम लाल कहि के रुकि गया। काका, अरे यार, कहाँ गया यार काका? अरे यार काका, दिखात नाई बाटा यार, कहाँ गया? ई यार काका लागत है गौनम चला गएन ओटिया माँगइ का। अरे तो भैया हरे, चैनलवा सब्सक्राइब कइ द्या और पसंद आवइ तो वीडियो लाइक और शेयर कइ द्या। हाँ, ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। हाँ काका, अरे दूसरे गांव में आइ ग बाटी है, तैयार होइ जा, हाथ होथ जोड़ के पब्लिक के अपने तरफ खींचा। लेकिन ई बतावा काका, अरे विधायकिया जीत जाबा त हमरे उबरे कुछ करबे? तोहरे साथे इतना मेहनत करत बाटी, प्रचार में हमेशा लगा बाटी है, टालिस तोहका लियाई जात बाटी है। हाँ यार सुखे, बोला है, का बात है राजू, का चाहत है, बोला तू। जवन कहबा तू ओका करब राजू। अरे तो सुना काका, हमार इच्छा जाना चाहत है, सुना। ए काका हो, हमका फॉर्चूनर तू देवाई देहा हो, ए काका हो। ससुर लीलगाह है अस मूड़ी लइके, खड़ा है अस कान लइके, बिलार जैसी शकल लइके। फॉर्चूनर लेइहीं, ससुर चलावत हन टाली, सपना देखत हन फॉर्चूनर के। जानत है कितने का है? जानत है कि नहीं? 50 लाख के है, 50 लाख के। हाँ, तो का भा? सारे जवन घूंसा मारब ना, भहराए पड़बा हंडिलिया पे। अरे यार काका, तोहरे लिए ते आम बात है, विधायकी लड़त है। अरे इतना ते हम जानित है कि विधायकी में बहुत पैसा आवत है, और जितना विधायक होत हिन ने, खूब लूटत खात हिन, तुहूँ हिम लूट के छिनारी के देवाई देहा। अरे यार सुखे, उ बात नाई है, तू समझत नाई है। अगर जिततई मान न तुरंते फॉर्चूनर निकाल देब ने, जांच होई लागे यार, समझत है? हमका जेल भेजवाई देबा यार तू त। अरे यार काका, तुरंते जिन निकलवाया ना, बाद में निकलवाई दिहा छिनारी के। अरे त कौनो छोटवार मदद त कइ सकत है, काहे बरे कि ने नेता विधायक बने के बाद सब भूल जाथिन। ई बे सोचत ही पहिले से कुछ मांग लेई। अरे नाही यार सुखे, तू यार हमार लंगोटिया यार है, तोहार बात हम जिंदगी भर याद रखब। मतलब जिंदगी भर जैसे कैसे, हम समझ नाई पावत ही काका। अरे यार सुखे, तू बतावा छिनारी, कवन काम है तोहार, हम अबहीं ने बिना जीतन पूरा कइ देब, बोला। ला सुना, ए काका हो, हमरा ला कूलर लगवाई देता हो। काव? ए काका हो, उहे कूलरवा। ए छिनारी, चर चर पच पच लगवाई देब यार, टेंशन जिन लेहा तू। अरे यार काका, हमरे खिया एक कमरवा है छिनारी, कहाँ कहाँ लगवउबे? काका, अरे तनी ध्यान द, दूसरे गांव पहुँचत बाटी, तनी ध्यान द, अपन तैयारी बनावा। अरे हाँ यार सुखे, सही कहत है। अरे ती बतावा, अगवा चलबा कि हिस मांगे शुरू कइ देई? अगवा ले चला, कुल मांग लेब छिनारी के। ए छिनारी के, ए, ए, ए। अगवाई न बढ़त बा छिनरिये। तुका देखी छिनरिये केथा बे अगवा नाई जात बाटे। हे छिनरिये के देख हो। तो जवन बड़ा क ढेला बहो अगवा छिनरिये, तबे तो जाता ही नाई ना आगे। काका, तू मांगत रहा त हम छिनारी तनी उतर के हटाई देई ढेलवा। हाँ त भैया हरे, हमही श्याम लाल। अरे ते अउर अगवउ बोलबे कि हमही श्याम लाल कहि के रुकि गया। काका, अरे यार, कहाँ गया यार काका? अरे यार काका, दिखात नाई बाटा यार, कहाँ गया? ई यार काका लागत है गौनम चला गएन ओटिया मांगइ का। और छिनरिया टलिया उलट गयो कन्नी कैसे? सुखवा, ए सुखवा। ए काका क वजिया छिनार हियाँ तक गूंजत बा। त काका पूरा वोट मांग लेही, प्रचार तगड़ा होत बाटइ है। अरे बे सुखवा, सारे टलिया के निचवा बाटी बे। कहाँ? टलिया के निचवा? वहाँ का करता है यार तू? अरे सारे दबान बाटी, उठाओ जल्दी। अच्छा, समझ गए, ओटिया ओटे मांगत है। अरे, त जब ओटिया ओटे न मांगे के बा, त का करे वहाँ बैठा है? चक्कवा का लगा बैठ गया होते। और टलिया के थबे उलट देहा राजू तू। उतरो सारे, हम दबान बाटी है सारे, जैसे ते उतरे वैसे टलिया पलट गई। अरे सारे, हम दबान ही है, निकाल हियाँ से। हमसे त छिनार अकेले उठबो न करे, रुका केहू के बुलाई ते। आवत जा भैया, अरे आवत जा, अरे काका दबान बाटेन, आवत जा जल्दी जल्दी, सुनत है कि नाय भैया हरे? अरे सारे उलटी बाटे टलिया, सारे उलट सकत है, उठाई दे त ज्यादा भारी नाई ना। ज्यादा भारी नाई ना? त निकरी आवा छिनारी के, तोहईं अकेले हो। का करे कहरत बाटा? ए छिनारी के उलट द टलिया, जैसे उलट के घुसुरे हवा है। सारे अगर निकल जाओ टाली के नीचे से ना, तोहार का हाल होए, आ तू सारे कहाँ जाबा ना, तू ही जनबे। जाते ही भाग जाई घरे, काकी कहि देब, काका गएन प्रचार करे।